का हो सुखे, कहाँ रहत है आजकल यार तू? दिखात नाई बाटे है। तोसी का मतलब बे? हम चाहे जहाँ रही, ते अपने काम से काम रहा कर बे गजोधरा, समझे कि नाई? अरे यार सुखे, दत्त तोहार गई, तू तो छिनारी रची रची बातें से गरमाई जात है यार। का तोहार हाल चाल न पूछी यार? हाँ बतावा, हमके यार तोहार हाल चाल पूछ ली और उल्टा दाएं तू हमरे ऊपर अकड़ा जात बाटे है। का हो, का होत बा, हैं? का बा, दुन्नो जने बांस लड़ाए बाटे है? जात रहे रस्ता से त हम कहे यार सुनि लेई तनी से, का बांस लड़ाए है दुन्नो जने। अरे यार सहयोगी भैया, जानत है, हमहू ऐसे आए, सुखे से पूछत ही, कहती का हाल चाल बा, ते यार अकड़ा जात हैं। आखिर बताओ, हम कौनो गलत करे का? अरे यार गजोधर भैया, जानत है, अरे सुखे के आज देखुआर आए रहन हो, और इनके मोहना पे बेइज्जती कइके चला गए नहियाई के, यही से गुस्सान होइहीं, उहे गुस्सवा तोहरे ऊपर दिखावत हैं। कैसे हो? अरे हो सहयोगी भैया, अरे त बड़ी बवाल होई गे राजू। अरे हमहू बतावा कैसे का भवा ई सब? अरे जानत है भैया, अरे सुखे के देखुआर आए रहन है, ए गैन छिनियारी के एक बिसलेरी वाला पानी और बढ़िया बढ़िया मिठाई छेना वाली हो, लाई आए के रख देहन। और रिश्तेदारन सारे जना कबहू पाएन ना रहन, ले झोरम झोर मचाए रहन, खाई पी डालेन। और जानता है, जब खाएन पियन सारेन ने, एकरे बाद सारेन इनका देखते ही मान मोहने पे नहियाई देहन हो, बेइज्जती कई के कहत हन है, लड़िकवा के डढ़िया ज्यादा लंबी बा, मुहा सरवा के टेढ़ बाटई। अरे राम हो, बतावा आखिर इसके बेइज्जती करत है यार, कवन सरवा लियाई आई रहा यार इस रिश्तेदार के? अरे ना जानते, श्यामलाल भेजे रहेन, अगुआ अहेन उ। अरे श्यामललवा तोहका फंसाई देस जा, गई तोहार जिंदगी। ओकरे अगुवाई के चक्कर में पड़ा जिन, नाहीं त जान ला न, जवन जगह फंसाई दे निकल न पउबा जिंदगी में। ए सहयोगिया, अबहीं तोहका जवन लोथार लोथार मारब न, तबे तोहरो मुहना उ डढ़िया टेढ़ होइ जाए, समझ्या? ससुर नाहीं त बेइज्जती करबा हमार। हमरे ऊपर का गरमाता है यार, हम का करी? हैं, बतावा, हम तो सही कहत ही ने। अब तोहरे मिर्ची लग गई तो हम का करी? और रही बात मारे वाली, अगर हम माठा पी के लड़ जाई ना तो कसम से बतावा तोहका ही दिन भर सटकी। अरे यार, जाई देबे तू, सबे तो यार बड़ा बेकार है, आपस में छिनारी सटकाउल पटकाउल चालू कई देहे बाटे है। अरे यार सुखे जाना, तू टेंशन जिन ले, तोहार बियाह हम अपने सढ़ुआइनिया से कराई देबे जाना। अरे बहुत नीक लागत बा, अरे मजा आई, मौज कर दी मौज। चला चला, निकला निकला यहाँ से, निकला। अच्छा लागत बा खपचहा सारे, नाहीं तबई नहियाई देहन सारे, तोहार सदिये न होई हम चाहत ही, समझे? रची के हाल चाल पूछ लेहे तो कुकुरवन की नाई झंगाई लेहन। अब कहत ही अपने सढ़ुआइनिया से तोहार बियाह कराई देबे, तो कहत हन अच्छा लागत बा। अरे सारे हम भूलुम न कराई तोहार बियाह। बस जान ला, हियाँ से चले जाया, जाना गजोधर, नाहीं त वहीं श्याम लाल काका के बुलाउब ने। कसम से बतावत ही है, तोहका 36 गारी देही, 36 ठे गिन के, 30 छे, 36 ठे देही। आ दिमगवा तोहार होइ जाए ठिकाने, अभी जनते नाहीं तू उनका। हाँ? लइ जाके फंसाई देहन, हैं? अगुआ है नो हमार, अगुआ भगवान के समान होते कि नाहीं? हे भगवान, हमरे त ई समझ में नाई आवत, त ई श्यामलाल काका के दम पे काहे बोलत है बे सुखवा? तोर काका हन? हमका त नाई लागत। तोर काका हन, तोर पापा हन बे? हमहू के लागत है हो सहयोगी भैया, जानत है, कुछ न कुछ बात त जरूर बा। तबई जब देखा तब श्यामलाल काका, श्यामलाल काका रटे रही हैं। समझत है? हमहू के लागत है कुछ न कुछ बात है। पता नाई काहे ये श्यामलाल काका हमेशा नमोई लेत रहत हिन। रह जा सरऊ, हरे तोहका से एक बताई थे, जवन तुसे हमरे पीछे कब्बे से पड़ा है ना, बेइज्जती बेइज्जती करते है, हैं? अब एक काका के नाई, काका के तो बाद में बुलाउब, रुका रहत, 100 नंबर अबहीं लगावत ही है। हाँ, 100 नंबर। या देखा, भागन सारन सब मिले, मजा लेत रहे। हमरे के हम तो आज 5-6 दिन से बैलेंसवो नाई रहन। झूठा नाई निकाल के हम कहे देखी ते सारे जवन हियाँ आए के बड़ा बेइज्जती करत रहन। भाग गए डर के मारी, ससुरेन। जानता भैया हरे, एक दिन सोचत जाए बियहवा न होए, होए हो, काहे न होए? अरे सारेन देखवार नाई सही रहन है, बढ़िया देखवार ढूंढत ही मिलही। अरे तनिस टाइम लागे, लेकिन देर से आए, दुरुस्त आए। अब जान ल तोहूँ से एक बरतिये लिया चलब, इही बे जल्दियात नाई बाटी, समझे?